रजऊ कहाँ रहेउ, बलमू कहाँ रहेउ, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहेउ, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहेउ। भौजी। अरे देवर राजा, ना त फोन करियो ना पाती, अचानक कैसे आए गयो? अरे भौजी, नवा साल लाग गए 2025। हम कहा काल नहीं आ पाए ना 1 तारीख का, तो आजे चले आए, कम से कम अपन जौन है कि सबके साथे हैप्पी न्यू ईयर मनाई लई। अम्मा हमारी खूब याद करत रही। नहीं, नहीं, वो तो हइये है, हैप्पी न्यू ईयर तो हमें पंचन के सबके फैमिली के साथे मनावन का चाहिए। आ बैठा है, अच्छा, जाई चाहवा बनाई लाई। अम्मा कहाँ है? हे भैया, वही दुआरे तपता बारे तपती, हम यहाँ चौर पछोरी त रहेन। ए भौजी, लियो बैग वैग रखी दियो, हम जाइत अम्मा लगे, हुआँ चाह पकौड़ी लइके आए। ठीक है देवर राजा, रखी दियो बैग, हम अबे आइत है लइके चाह पकौड़ी। चला, हमार देवर राजा तो आए गए, कम से कम नए साल में ही हमार सास खुश होइ जइहैं। मारी इतना पाला लाग, मारी हाथ पलान जड़ानी है कि आगी न हुए तो जाना हम ठुठुरिन जाई। का करी भगवान, कहाँ आगी बनाए हैं, मनई का जनम दिहिन तो आगी दई दिहिन, नहीं तो मनई का करतई। लाख लाख शुक्र है भगवान का, हमारी पतवहिया एक लकड़ी लाए लाए हम गोड़ धरी अम्मा। अरे भैया रमुआ, तोय कब आएगा? अरे अम्मा, अचानक आयन, सब जने हमारी चौंकी चौंकी जाती हैं। अरे बच्चा, वो बात नहीं, फोन पाती नहीं करे, तोहार भौजी नहीं बताइस कि रामू आवे वाले हैं। अम्मा, हम सोचा सरप्राइज दई, अचानक जाई, सब जने खुश होइ जइहैं देखि के। तब हियाँ हमका लागत जैसे हमका देख के केहू खुश ही नहीं ना। नाही बच्चा, ई बात नहीं ना, खुश सब केहू है, मतलब रोज फोन पाती करा करा संझा का, यहाँ नहीं बताए कि हम ट्रेन पे बैठी है ना। ए अम्मा, ट्रेने के टिकट कहाँ होइ पावा, हम तो बस से आएन है। जही राती में फोन करे रहन, बतलाइत रहन, तही बसे बैठी रहन, लेकिन बतावा नहीं ना, हम कहेन अचानक जाई मिली तो सब जने खुश होइ जइहैं। भैया कहाँ गा? बच्चा, भैया पानी लगाए खेतन मा। भैया सही आए गए बेटवा, बड़कवा बेटवा घर मा रहा, तोही नहीं रहे तो हमार माँ जू निकरत रहा कि नव साल आएगा 2025, हमार बेटवा आई जाता मिल लेते तो थोड़ा हमारा जू पोड़ होइ जाता। चलो अम्मा, तो आई गया ना। हाँ भैया, अब तो मोटकी रे पतोहिया, अरे चाह पकौड़ी ले आ, हमारा बेटवा आवा है। अरे अम्मा, भौजी से पहिले न मिल चुके ना, तुम तो पिछवारे बैठी रही, अगुवारे तो भौजिन रही अंगनवा में, यहाँ उनका बैग दई के तब हियाँ आए ना। अच्छा, अच्छा, भौजी से पहिले मिले, महतारी से बाद में। अरे अम्मा, अब भौजी समनवा ही मिली गए, तब मुलाकात होइ गए हैं। Introducing the Starlight design in three stunning colors, Starlight Blue, Stardust Purple, and the Stargaze Black. This year, do it all in style with the Redmi 14C 5G, the 2025 5G smartphone. हले रामू देवर राजा, लियो पकौड़ी खाओ गरमा गरम। सासू अम्मा का दई दिया, वो खाई लिए। ऐसे बैठी मारी, वही में जड़ाई गए ना, ठुठुरी गए ना, लावती हाथ सेंक लई। आओ देवर राजा, बताओ काम धंधा निकी तरह चलत है? हाँ भौजी, काम धंधा बढ़िया चलत है, बस ड्यूटी में यहाँ छुट्टी लेके आवा। ले अम्मा, पकौड़ी खाए ले। हेलो, हाँ दीदी, हैप्पी न्यू ईयर। तमहू का बहिनी happy new year, happy new year. और का होई रहा अम्मा, अम्मा कहाँ सब जनी? अरे दीदी, अपनी सुनाओ, अम्मा बैठी आगी तपती हैं। और का होई रहा? कुछ नहीं बहिनी, हमार देवर राजा आए हैं दिल्ली से, तो वहाँ पकौड़ी बनाए के बे लगे बैठी है ना भाई। अरे दीदी, रामू आई का? हाँ, हाँ बहिनी, रामू देवर हमरे। ए दीदी, घूमे के मन रहा तोहरे घरे, आई सकी थई? अरे बहिनी, तोहूँ यहाँ कौनो पूछे वाली बात है? तोर दीदी बेही है, अपने दीदी घरे पूछ पछोरी के इहे जइहै। भेजी अपने तोहरे जीजा के यहाँ भेजी, खेते गए हैं पानी लगावे, आए जाए तो पठाई दई। हे भौजी, सलोनी आही का? हाँ भैया, देवर राजा, सलोनी हमारी बहिनी आही। अरे जौन है कि बड़का भैया पानी लगाए, हम जाए ना, गाड़ी तो खड़ी ले आई जाए। हे दीदी, तोहर देवर राजा आवे तो कहा जल्दी से पठाई दिया ना उनका, थोड़े दिन तोहरे यहाँ रह लई, घूम लई, अम्मा से हम परमिशन ले लिया बे। अच्छा चलो ठीक है, अब चाह नाश्ता इनका कराई दे तो पठाई फिर। ठीक है दीदी, हम तैयारी बनाई थे। सासू अम्मा, हमारी बहिनी आवे कहती हैं घूमे का। अरे तो बोलाए नहीं लेते, यहाँ कौनो पूछे पछवारे वाली बात है, हैं? तोहारी बहिन है छोटी, जब मर्जी करे जब आवाई जाए। तब ठीक है भौजी, हम पकौड़ी खाए ले, सलोनी का लाई आई जाए, आने लाई जाए। हमहू आखिर मुलाकात कर लिया जीजा का भाई, हमहू आए, हमारा कुछ हक बनत है। जाओ आने लाओ जाए, खाए पी लिए तो जाओ। आई जाइए इनकी बहिनी तो थोड़ा जौन है कि खेते में यहाँ आलू आलू खुदे गए, साथे अपन कामो धंधा कराए ले, निपटवाए दिया है। अरे वाह, आज सलोनी से मिले के फाइनली मौका तो लागा के एलम बतलाए का। हाँ, अब घूमत घामत अब जल्दी से पकौड़ी खाए लई।